दोस्तों, आप लोग नमस्कार, प्रणाम। मैं शोभन निषाद और रेनू निषाद, हम लोग एक सोहर उठान गीत गाने चल रहे हैं। कैसा लगा हमारा गीत, आप लोग कमेंट में ज़रूर बताएं। हमारे चैनल को सब्सक्राइब करें और कमेंट में ज़रूर बताएं। हमारे चैनल का नाम सुनील एंटरटेनमेंट। आप लोग ज़रूर देखिए, हर रस्म, हर गीत का आप लोग को मिलेगा देखने को, सुनने को। सास के भए बेटवा, ननद के भए बेटवा, सास के भए बेटवा, ननद के भए बेटवा, हमार भई बिटिया ए भोले बाबा, हमार भई बिटिया ए भोले बाबा, हमार भई बिटिया ए भोले बाबा। सास के बैठई बेटवा, ननद के बैठई बेटवा, सास के बैठई बेटवा, ननद के बैठई बेटवा, हमार चलई बिटिया ए भोले बाबा, हमार दौड़ई बिटिया ए भोले बाबा, हमार भई बिटिया ए भोले बाबा, हमार भई बिटिया ए भोले बाबा। सास के चलई बेटवा, ननद के बेटवा, सास के रोवई बेटवा, ननद के रोवई बेटवा, हमार हंसई बिटिया ए भोले बाबा, हमार हंसई बिटिया ए भोले बाबा, हमार भई बिटिया ए भोले बाबा, हमार भई बिटिया ए भोले बाबा। सास के आई बहू, ननद के आई बहू, सास के आई बहू, ननद के आई बहू, दमाद आवे दुआरे ए भोले बाबा, दमाद आवे दुआरे ए भोले बाबा, हमार भई बिटिया ए भोले बाबा, हमार भई बिटिया ए भोले बाबा। सास के मारई बहू, ननद के मारई बहू, सास के मारई बहू, ननद के मारई बहू, सेवा करई बिटिया ए भोले बाबा, सेवा करई बिटिया ए भोले बाबा, हमार भई बिटिया ए भोले बाबा, हमार भई बिटिया ए भोले बाबा। सास के भए बेटवा, ननद के भए बेटवा, हमार भई बिटिया ए भोले बाबा, हमार भई बिटिया ए भोले बाबा। हेलो दोस्तों, हमारे इस गीत को सुनकर आप लोग ज़रूर कमेंट में बताइएगा कैसा लगा। और हमारी रेनू बहुत मतलब मेहनत करती हैं और हम लोग बहुत कुछ सुनते हैं कि यूट्यूब में हमारी रेनू काम करेंगी तो इनकी शादी नहीं होगी, विवाह नहीं होगा, काम नहीं करती हैं, मतलब लड़की की जात हैं, इनको नहीं नाचना और शॉर्ट वीडियो बनाना चाहिए। तो हमारा अगर कोई भी गलत अश्लील वीडियो बना है तो आप लोग ज़रूर बताइए, क्योंकि सभी लोग कर रहे हैं तो हम लोग जो भी बनाए हैं तो अच्छे से और सही, मतलब कुछ हम लोग उसमें गलत नहीं दिखाए हैं, ना गलत बोले हैं। आप लोग ज़रूर कमेंट में बताना हमारा वीडियो कैसा लगा और हमारे चैनल को सब्सक्राइब करें और हमें सपोर्ट करें।